हाँ हो काका। हाँ, का भैया। यहाँ बैठा है भैया? बैठा है, का करी? जड़ात उड़ात नहीं है का तोहका, इतनी जोर ठंडी पड़ती है, हैं? जा मारा, तोहरे लौंडेहरी का ठंडी परत, हमका ठंडी संडी सब नहीं परत भैया। हाँ। हम तो पुरान आदमी है, हमका तक तो ठंडी नहीं परत, ठंडी का हम तो खुदे लाग जाई थे। का बात करता है यार? हमें ठंडी का लागे, ठंडी का हम तो खुदे लाग जाबे ना, ठंडी भागे। हमका सबका बड़ा जड़ात है, नवा खून है तबो यार। तो हाँ, सबका हालत ये हुआ है। आजकल के लौंडेहरी काहे काम के नहीं होते, उनके ठंडी भैया धइ ले, तो कब धइ ले, कौनो भरोसा नहीं है। तोहरे सबके शरीर में खून ही न होए, हड्डी न हड्डी होए, तो का ठंडी लागी? अरे, हड्डी नहीं, पुरान शरीर या बचवा, तुमका नहीं मालूम है, हम सब बजड़ी खात रहे थे। हम कहाँ खात है, तो नहीं शरीर या बुढ़ाई गया, आप पुराने शरीर रहे ना। तो जब पैदा भया तो नान भरे के रहा, इतने च्वा, च्वा, च्वा रोवत रहा इतने। मानब काका, ढेर दिन भाई, इतना उम्र होइ गया, देखे रहा होगा क्या क्या करत ना। हमारे सबके बार पाक गवा हियाँ, यह सब करत करत हमका सबका आज बतावत आ कि ठंडी लाग जाए। हाँ, ठंडी लाग जाए, बहुत जोर ठहर दिया, हियाँ जिन बैठा। नहीं लकवा धकवा मार दे, होई ये काम भाई। कान का होता है सर जी, ये का बात करता है? शरीर अकड़त है, कान कैसे? ठीक तो है तू? कान कैसे अकड़त? अरे काका, का होता है काका? यार पेल दिस लकवा, का लागत है? अरे हथवा ऊपर नीचे काहे करता है काका? लागत है तोरे सही सही ठंडी मार दिस, हमका जान जइहे केउ सराप दे दिस। अच्छा उठा, चला तोका लियाए चली, नहीं तो। अरे यार काका, काव खात है, लागत है विटामिन सी गोली का, तेल की मोटाई का उठत नहीं है। कैसे ले चली तोका भाई, नहीं बुझाइए। बड़ा वजन है काका, काव खात भैया। क्या देखिया काका, रुका आराम से, आराम। अरे उझरा है ना शरीरिया भैया, काका है। अरे काका, का होत है, गोड़वा तो है। ये निचवे करे रहा काका, परेशान कर धर देत है। या थवा का बा लगवा। लागत तोका चप्पल सुंघावे के परे। चप्पलवा सुंघाई का।